चल उतर आ। उठा रे, उठा। No, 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 no. ये काम कर देता है। चोट लग जाता है। तहार बियाह जब परा रहा ना, ई सार घुरवा फूंक दे रहा हो। मने हमार भाई जब छोट रहा, तो रोज तो मारत रहे, मूत मारत रहा ना। अरे आर्यन भैया, कहाँ गए हो? शादी उदी ठना बा, कहाँ घर ही में रहबो का? बहरवा निकरते हो नाहीं, आओ। ओ, आई गयो अजय भैया। हाँ, हाँ। अरे, घर में रहेन यार, उ रूमवा जौन है, जौन मेहररुआ आई ना, हाँ, हाँ। ओका चूना ऊना मारत रहे। अच्छा। हम कहेन पहले चूना ऊना लगाई दी ताकि थोड़ी नीक लागे। अच्छा, अच्छा, अच्छा। ए अजय भैया, एक ठो बात पूछबे रहे। पूछो भैया। जब तोहार बियाहवा भय रहा, हाँ। तब उ का नाम है, नहाए के गए रहे हो कि वैसे? नहीं भैया, नहाए वहाए गए रहन बकायदा। हाँ, हरदियो लाग रहा। हाँ। अरे हम उनसे का नाम है, परवाना भैया से पूछेन तो कहते हैं, "बे ससुर, यहाँ नाई नहाई जात, बाराती में नहाई जात है।" वो तुम्हें चूतिया बनावत रहे। तो यही नाते हम साबुन वाबुन खरीद लें, केम करती हैं। जा मर्दे, साबुन काहे नहीं खरीदो? साबुन खरीद लियो, शैम्पू खरीद लियो, लाइफ बॉय खरीद लियो। और भैया, हऊ देखो, मोहरा ना कुल गड़हा होई गइल बा। हाँ। तो हम सोचे थोड़े पाट दिन है, दुल्हनिया कहूँ गिर न पड़े। हाँ भैया, सही कहा तो। हमार का पटवाए जो भैया। हाँ। नोखे नहीं रही, नोखे मेहरारू नहीं। हाँ। दुल्हन हमार सुंदर रही। हाँ। ये बड़ी भैया बड़ा हमार नहीं कही कि मारो हमरे भसरू घरा कौन मेर बाटे। हाँ। पटियो नहीं पावत रहिन। ए सोनी, सोनी। हाँ भैया। ए, वो फरुहवा और वो का नाम है, तसलवा ले आ ना, और चल जौन सोनू हो पटवा करवाई है बहन नयका, वही में से माटी खरीद के पाट दी। बाद मेहररुआ आई कहूँ गिर पड़े तब। हाँ, आप बहुत मोह लागेला, अब माई दादा गिर पड़ते। अच्छा भैया, मेहररुआ नहीं मुहाब? अरे अब काहे नहीं मुहाबो? माई दादा गिर पड़ते। अब तो मुहाबे करबो भैया। हाँ। जा तसलवा ले आ, दो, दो, दो। हम नहीं। ओ देखो, बहिन हो, बहिन की नाइन रहो, जैसे हमार मेहररुआ है तैसे भगाई दियब। समझियो भाई, बनावे के सांसत बाटे तो एकरे नाते मानित जानित है। देखो तो भैया, मेहररुआ जैसा है ना। नहीं, तब वो तो ना करत है। जा लेके आ। हाय रे दुनिया, हाय रे दुनिया। हे भैया, हम जाए दुआर जनवा बाजारे, हमें साग सब्जी देखा तो, बनावत खियावत ही तो एकरे नाते थोड़ा सा उग रखी, जैसे हमार मेहररुआ है, हम भगाई देबे ने। हे भैया, तोहार मैटर तू जानो, हम ना जाए भैया, हम जाए बाजारे। हेलो। चल। तसलवा ले ले, और ये तसला भर भर उठवाई, बहुत खात है तैं। पूरे घर में सबसे ज्यादा खाना तहीं खात है। मार डारो तब। मार तो करबे करे। मेहररुआ आवे दे, गटैया दबाई दे, मरी जावे, समझे? अब तो रे, अब बनाए खाओ, अब देखो। अब वही फरुआ लेके मारे लागल। अरे दादा, अभी बियाह भइबे किन एकर, ओई पहिले कहत बा, का बोलते, मेहररुआ आई तो हम महतरिया बहिने खदेड़ देब दादा। हाय रे दादा, हाय रे कलयुग, ई कलयुग चरम सीमा पार कइ दिहे बा दादा। पता नहीं कैसे गुजारा होई दादा, भगवान तू ही बेड़ा। चलत तो होई। भाई फरुआ पकड़ते गरू भाई फरुआ। पकड़। ई गरू बा तो हमें पकड़ाए दियो, हाँ? तैं लइके दोनों चल ना, खात है संझा सुबेरे तैं लेके चली हम। अपना नाई खाए हैं जैसे। हम कहाँ खाए हैं? नहीं, अइहे तब देखब। चल जल्दी जल्दी, यहाँ देर करम कर, देर में देर करे। ए भैया, भौजी फोन आवत बाटे। भौजी फोन देखो। हेलो, हाँ। चलो। अबहिन हमार बहिनिया बसत हवा ना, अब बतवाई थे अब्बे। हाँ, रख दियो। घर के मटिया पाट दी, नहीं तो गिर परबे कहूँ तो। हाँ, रख ले। अब बतवाई थे अब्बे। चल उतर, हाँ। कैसे गिर गयो है? फोन सुनते करे गिर गयो है ना? अभी एक ठो गमला लेके ना तो नहीं बा। चालू बा फोन, एक ठो गमला लेके गिर गयो, हम नहीं किए। फोन हमार बेइज्जती होत बा। गिरा नहीं है, गिरा नहीं है, हाँ, उतरेन है। नहीं भौजी, एक गमला लेके गिर गई, कैसे तुहा संभले हैं? तो रख रे, रख दे, तो घर पहुंचे के बतवा, मटिया पाट दिया, कहूँ गिर पड़ दे। एक ठो गमला नहीं संभाल पावत है। चल, हमरे जांगर होई के दुगना, चल, अब हम खाना पर लेके आए, चल। अच्छा। ले। रुक जा भैया, हम भरत ही ना। देख, हम भरी तो तै ले जा। हम भरत ही, लेके जाओ आप। हम नहीं ले जाब, तै ले जा। तोर भौजी आई, हमार मेहरारू आई, समझे ना? हाँ, तो हम भरत ही, लेके जाओ। नहीं, तै लेके जा, नहीं काट के ना, कस के हम भर दे, बताई दे तो तहीं के। अभी आई नहीं, पहले मारे इतना नहीं आए लागे। टेंशन नहीं है, मेहरारू आई खाना बनाई, अभी तक खाना टेंशन रहा कि तै बनइबे, एकर नाते नहीं कुछ बोलत रहे, समझे ना? नहीं, हम ही भरब। एला मोबाइल हमें दे। चल, लेके जा, जावे कि नहीं? नहीं, अब भैया चली जा, पाँचे दिन बचा बा अभी, हम आ जाई मेहरारू बनाई खाई। जा। कहाँ जाए? अरे यार, फसुआ न टूट जाए। अब बस करो। ए, टाइम नहीं होई, भर भर के जाई। ले नहीं जा पाई बब्बा। नहीं ले जाए तो खाना खाए जाए तो नहीं वो होत है। खाना खाए के रही तो नहीं काबू की। अब हो ही गया। अब हम मार के बाबा मर जा। जैसे कि हमरे खातिर खोदत है। मेहरारू हमार आवत बा और दिक्कत है। अब भैया रहा है तो मारे कुली हो गया। ओए। उठा। धर। धर जल्दी। उठा रे। उठा। ये मेरा काम कर देता है। चोट लग गया तो हमें। हाथ का थोड़ी नहीं वो लागत, चोट लागत है, ऐसे ही चोट लागत है बम। तब और मस्त बा ना? अरे ठीक बा लाला, और बताओ का हाल चाल बा? ठीक बा। अरे यार हो देखो नथुआ का यार, अरे वो तो यार मटिया खोल लेत बा अपने चक्कर में के। अब चल देखी तो। अरे सारे बियाह का परा बा, मार के तबाही मचाई दिहे बा गाँव भरे में सारे का। थोड़ा बियाह परा बा मर्दे। अरे ई भयो बहिनी एकदम मस्त कर दिहे हैं। उठ यार। अरे यार। ये कुल ही नथुआ के नाते होत बा, कुल ही नथुआ के नाते। बस सारे बियाह बा बराबर। आज कुल के बदला ले लिया जी, चल। नथुआ ना एकदम अति कइ दिहे बा, ई जान जा। एन्ने सरऊ पटक देब, आज मरी जइहैं, का ना ऊ का। पटक दियो ना, आज सर कोहड़ा अच्छी तरह आई। एन्ने सरऊ। ये करे नथुआ, तोरे ढेर गर्मी होइ गवा। सारे फरुआ धरे के, फरुआ धरे के सारा है। पैसो करे भाई, तोरे ढेर अरे सुन, बियाह बर कैसे पूछ के एमे खोदत है? कैसे पूछ के खोदत है? ई तलवा पट्टा कराइल है, तोका पता बा कि नहीं पता बा? दादा हमार कराए हैं। पट्टा सट्टा कराए हो तब मने माटी आई खने देबो? नहीं खने देब। सरऊ तो एको रोरी नहीं ले जाए दे, तार बियाह अच्छा ना बा, एको रोरी नहीं ले जाए। हमारा बियाह हो जल ए, ए, जलन नहीं ले भैया। बियाह तोर परा बा तो माटी हमार खोदबे? ए, ए भैया रुक जा। मर जाओ। ए भैया रुक जा, रुक जा, बताई था। रुक जा। ए भैया चल। ए भैया सुन। हट जा, मार एक पट्टा तू कराए हो कि ये? रुक, अरे रुक। चिमटा धरे हो गया थे। ए रुक। चिमटा ए भैया। अरे ढेर गर्मी हो। तहार बियाह जब परा रहा ना, ई सार घुरवा फूंक दे रहा हो। मने हमार भाई जे छोट रहा, तो रोज तो मारत रहे, मुँह मारत रहा ना, मारबो है ना। अरे भैया। ए, हमरे फेंक मारो का है? तोहे मना करे रहे ना, हमरे के ना खोदो। अरे, तू पट्टा कराई लिए हो, तो का मने सरकारी जमीन तोहार होई गया? हमरे के जमीन ये हो, हमरे जमीन ये हो सारे। रुक जा, रुक जा। अरे, हम तुझे मिला है ना। रुक जा, प्रधान जी के लगे फोन लगाई लगबे। ई भैंसिया तोरा मैं तब ये कब हमरे पे एक मार ढेने, रुक जा, फोन लगाई। अरे, हमार हेलो। अरे, सारे, ए, मेरे रो नहीं। हेलो, हाँ, प्रधान जी, कहाँ आयो? ये हमरे पे साले सना भाई, एक मार ढारा थे, जल्दी आओ, जा। हाँ, प्रधान जी, जल्दी से आओ। ये मारत है ना, बेटा, हाँ, जल्दी से आ जाओ। ठीक बात है। No, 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 no. प्रधान, जल्दी आओ, जा। तहार मेहररुआ सरऊ हम रख ले। तहार मेहररुआ सरऊ बहुत मारत रहो। प्रधान, जल्दी आओ जा। देखो, पता नहीं, देखो। अरे प्रधान जी, अरे बात क्या है, बताइए। अरे प्रधान जी, ये पट्टा करा रहे नहीं, ये हमरे में हाँ, रुकिए, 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 हाँ, बताइए, वही से बताइए। चलिए, उठिए, उठिए। रुकिए, एक हाथ हम रख ले। हाँ। एक हाथ हम रख ले। हाँ। अरे सारे तो गौवा भर तबाह करे हैं। दूर दूर से बात है। और माटी सरकारी हाँ, देखो इनको भाई, उठाइए, इनको उठाइए। अच्छा, उठाइए, उठाइए। अरे, फरुआ लेके मार दी सही करिया पे। अरे भैया, हमरा करिया चोरी का प्रधान जी। फरुआ लेके मार दी। अच्छा, ठीक है, उनको दवाई होगा। अच्छा, दवाई उनका होगा। अरे, ई सार बहुत अपराधी बा। मार अच्छा, ठीक है, लेके दूर, दूर। के दोनों जने मिलकर हमारे भाई को मारत रहे। दोनों जने, बात क्या है इसमें, बताइए। ये में प्रधान जी, बात ऐसे ना। हाँ, सुनो, सुनो। हम बताइए। चलो, हाँ, प्रधान जी, देखो। हाँ, अच्छा, तुम ही बताइए, प्रधान जी, चलिए। हमार बियाह छना बा। हाँ। हमार मेहरारू आई, घर में गिर परी, हाँ। ये लोग जिम्मेदार हुइहैं? नहीं। तो ई सरकारी हो ना? हाँ। तो हम अरे, हम पट्टा कराए हैं। तुम पट्टा कराए हो? हाँ, हम तलवा पट्टा कराए हैं। हाँ, तो कागज दिखाइए तुम अपने पट्टे का। प्रधान जी, पहले बतियाओ हमार सुनो। हाँ। करिहैया तो हमार पूरी सारी। तो अच्छा, ठीक है। अब के जिम्मेदार होई? चलिए। ये प्लाट पैसा के दे? चलिए। मेहररुआ राखे जिम्मेदारी हम। अरे तो और इनको दूर कीजिए, और इनको दूर कीजिए। हाँ, तुम्हारा, सुनो। पहले हमें No, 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 no. छुड़ाइए, छुड़ाइए भाई, छुड़ाइए। इन लोगों को, इनको अलग कीजिए, अलग कीजिए। अरे सामने प्रधान जी है मार। अब हम, सुनिए, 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 सामने हमारे तुम लड़ाई करो, तुम्हारी गलती है, तुम्हारी गलती है। हाँ? अच्छा, दूर रहिए। नहीं, उधर, उधर कीजिए, उधर कीजिए। अब लड़ाई मत कीजिए, नहीं। प्रधान जी के कहे रस्तिया खोद। प्रधान जी, सरकारी जमीन होए, हम खरीद के ले जाई थे माटी, हमार मेहरारू गिर परी, ये जिम्मेदार होइहैं? अच्छा, ठीक है, तुम्हारा कहना सरकारी जमीन है, हाँ। और इनका कहना है पट्टा कराए हैं, तो तुम लोगों का आज, अरे, हमारे राजा बाबा कराए हैं। आज तुम माटी मत खोदिए, ठीक है? हाँ। कल, सुनिए, सुनिए, रुकिए, रुकिए। और तुम पट्टा कराए हो, तुम्हारा कागज हम देख लेंगे। हाँ प्रधान जी, हम बिहान लेके तोरे घरे आई। हमारे घरे आना और तुम भी आना, वहाँ कागज देख करके तब इसके बाद में कल तुम माटी खोदने आना, जब इनका कागज दिखाई पड़ेगा। खाली करे तो हम पुलिस बुलाए। तो ठीक है, पुलिस आएगी, तुमसे भी लेगी, इनसे भी लेगी और तुम लोगों को बंद कर देगी, चालान कर देगी तुम लोगों को। हम जाई थे प्रधान जी। हाँ, तो जाइए। तोरे घरे आए। हाँ, कल सुबह हमारे घर तुम दोनों आना और कागज लेकर आना, हाँ, तो पट्टा का। हाँ। कागज रही तब ना। ठीक है। अब कागजा धरब, मारब, गिर जाबो हिला के। ठीक है, कल झगड़ा मत करना। सुनिए, सुनिए, देखिए। हाँ, हाँ, प्रधान जी। कल आइएगा। हाँ, हाँ। और घर पर। हाँ। और झगड़ा करने से कोई फायदा नहीं। हाँ। पुलिस आएगी, तुमको मारेगी, इनको मारेगी, हाँ। और बंद करके और ले जा करके जेल में कर देगी। ठीक है भैया। ठीक है, पैसा तुमसे लेगी और आज जाए, कल सुबह हमारे घर दोनों लोग आना। हाँ, निकल, कौन यार? निकल घर में से, निकल। अरे भैया, हम खरहिए फूके रहे ना, तू फूक बहुत। झगड़ा मत कीजिए, झगड़ा मत कीजिए। कल सुबह आना मेरे घर। कल सुबह आना। खतौनी बिना तोड़। प्रधान जी, हाँ, बताइए। जब से एकर बियाह परा बा, गाँव भर तबाह कइ दिहे बा। हाँ। केहू घर से कुचरी उठाए लाई, हाँ। केहू घर से उ थरिया उठाए लाई, हाँ। केहू एकरे डर के मारे सामान घरे बाहरे नहीं रखे। अरे बहुत हरामी। अच्छा, तो ठीक है, मैं इसीलिए कल बुलाया हूँ, कल तुम भी आना, वो लोग आएंगे। ठीक बा, ठीक बा। और जैसा होगा कागज देंगे, वैसा का बोलते देख करके तुम लोगों को बता देंगे। ठीक बा, चलो। झगड़ा मत कीजिएगा। नमस्ते। कल, हाँ, जाइए, जाइए। नमस्ते, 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 जाओ।